उठावा बड़की जिज्जी, उठावा बोझवा लइके जाई। ए ललकी, हुआँ का करत है तै? अबे दखिनहा बोझवा उठाओ। अरे वनके सबके अगवा तै का करे लेहनाबाद है गए है? वही सब मजबूरी पर लागी है तो वह आपन हिस्सा करबे करिहैं। अबे तै यहरी आओ, अबे बोझ उठाओ दखिनही का। हाँ, उठाओ खूब जोर से। अरे बहिनी, तू खड़ी काहे का है? कब्बे से देखत है, वह एक्कै लेहना लेहे खड़ी है। मजूरी पे लाग है तो एकर मतलब थोड़ा बा कि तू टाइम पास कर। धरा लेहना जल्दी जल्दी। हाँ, जल्दी जल्दी बोझ बांधा। ना अब तीन चार देर में संझा होइ जाए तो धनवा ना हमार ढोए पावत जाबू। अब आज ना ढोए मिले तो बिहान फिर मजूरी दिए के पड़े। हाँ? मजूरी बनावे के मारा धीरे धीरे इनके सब जनी करत ही हैं। जल्दी जल्दी बांधा बहिनी, जल्दी जल्दी बांधत जाहो। मोटका, हियाँ तू ठेकेदारी करे आए है? हाँ? सब टहल करत बा, आ ये मोटका खड़े खड़े सबका भाषण दियती है। जौने का मारा त हम कहन बहिनी कि लावा चार छह मजूर गिन ली, जौने जल्दी जल्दी ढोए उठे धनवा, पीट उठे। त ये मोटका चार ठो मनई काव दिया खिली, खड़े खड़े सबका डायरेक्शन दियती है। कल्ले में बोझ उठाए लिहू बधुआई के मोटका, और लेके जाके ढोआ। के धीरे धीरे करत बा, के हाली हाली करत बा, ओका देखे ताई हम हई। बूढ़ा टूढ़ा भतार काटो, बैठी यहाँ कुर्सी लगाए के अपना। खेतवा में इनके कुर्सी नाई छूटत। छोड़ाई थी तोहार कुर्सी बूढ़ा, मरे दिया बूढ़ा तब बताई तोहार, तब तोहार कुर्सी हम गायब करी। हाँ? सुनियो ना मोटका, का थई बोझवा उठवाई के लइके जा, ले जा थई बूढ़ा, का यही धनवा खेतवा में फाटी परी? हाँ उठा बोझ, लइके जा ढोआ। आज ढोए ढाए के छुट्टी करा, यही में लगाए हैं सब जनी। उखर परत मारियो ना जात बुढ़िया कि चार कांधे चली जाए। यही मनई के बैठे ना दे है ये टुढ़ंचा। लावा बहिनी, इन्हीं सबके सथवा हमहू चली जाई बोझवा लइके, नहीं हियाँ रहब तो बुढ़िया बरबराती रहे। देखत यहाँ बहिनी, जब धान सींचक जरूरी रहा, तब नाय बरसत रहे। अब जब मनई काटे पीटे लाग, त दहिजरू पुतऊ बरसि गए, मारिन एकदम चहटा कइके धई दिही। हाँ? एक तो हमार बुढ़वा टुढ़वा वैसे बा, का जानी कौने काले तलैया में खेत लाई लिहे हैं। गड़ाही गुड़हा नाही कूद के चले धान ढोवे। अब गिर जाए एक आध नहीं, बस होई जाए काम। काव करे, न बुढ़ंचा के ढोवे के पड़े, न बुढ़ऊ के ढोवे के पड़े। ढोए ढोए मरक तो बा हमरे सबका। नीक रहे बहिनी, तब्बो नीक लागे धान वान ढोवे में। देखत त वहा वतनी भारी खंती बाय, वही में हाली हाली हमरे सब धान ढोवत है। जा बूढ़ा भतार काटो, मार डरबू मारी हमरे सबका। कहन मनई लाग है तो आपन दुई दिन में ढोइन डराई है, का करे हमरे सब लागी। मुला ई बुढ़िया जवन बिया, बुढ़िया जाति थोड़ा बैठे पाउब हमरे सब। बुढ़ंचा कहती है, एक दिन में ढोए के धई दिया, जैसे त इनके जे 20 रुपया लागत बा। मनसेधुए हमरे सबका कमाए कमाए दिया है बहिनी, तब बुढ़िया का जानी केतना खालात है। अरे हमारी मैया रे, बहुत गंभीर बोझवा बा। ई बुढ़ंची का जानी केतना गंभीर बांध दे है बाय। अरे बापा रे, अरे बहिनी लेके चली हाली हाली, नहीं हमार गटाइये टूटी जाए। हाँ? बाटे बुढ़िया बड़ी कड़ा, कुल हमसे धान ढोवावै ना। हो बाटे बुढ़िया बड़ी कड़ा, कुल हमसे धान ढोवावै ना। हमहिन करी चूल्हा चौका, हमही बनाई खाना। हमहिन करी चूल्हा चौका, हमही बनाई खाना। हाँ, हाँ, हमही बनाई खाना। बर्तन हमहिन से मंजवावै, हमसे धान ढोवावै नाय। कुल बर्तन हमहिन से मंजवावै, हमसे धान ढोवावै नाय। हो हमर बुढ़िया बड़ी कड़ा, कुल हमसे धान ढोवावै नाय। हमहिन काटी, हमहिन ढुअई, हमहिन से पिटवावै, बहिनी हमहिन से पिटवावै। हमहिन काटी, हमहिन ढुअई, हमहिन से पिटवावै, बहिनी हमहिन से पिटवावै। धनवा हमही से वसवावै, हमसे धान ढोवावै ना। कुल धनवा हमहिन से वसवावै, हमसे धान ढोवावै ना। अरे जीजी, चल तू हाली हाली, लागत बा हमार बोझवा खुली गवा बा। नाहीं कहूँ खुल के गिर जाए तो के उठावै वाला नाहीं ना कि बंधवाए के उठवाए लिया। अरे दखिनाही, बहुत बड़ा बोझ बांध देहे बा बुढ़िया, राम धई है मना कहत बा, लई जाए के वही बुढ़िया के मुड़वा पर फेंक दी। अपना तो कुर्सी बैठ गए हैं ई बूढ़ा, आसन लगाए के काली माई खान। हाँ? हमरे सबका बांध के पूरा पहाड़वा ही लादि देहे हैं। हाँ ललका जीजी, इतना गंभीर बांध देहे बा बुढ़िया कि एक दाईं लई जाए के बाद दोबारा अवइन का का न मन कहे। हम तो चलत हई अब्बे 1 घंटा बैठ के सुहताब, तबही लागे जाब। कौनो बूढ़ा देखा आवती है हियाँ। और जाए अगर बोलबो करिहे तो कह दियब काव करी, आवत त रहन धीरे धीरे। अरे जीजी, बुढ़िया बड़ी कानूनी बा, उ कुल पता लगाए ले। लगाए लेइहे तो लगाए लेइहे, इतनी ना देर परी बा बूढ़ा के। हाँ, नाही त इनके धाने के चक्कर में चोराए चोराए काजू बादाम खाए खाए देह बनाए है, तो चली धान ढोए ढोए कुल खतम कइ दी। अरे जीजी, चल तू हाली हाली ना, हमार बोझवा फुरे अब्बे खुली जाए। रह जा तू दखिनहा भतार काट, तू से ज्यादा जल्दी हमें बा। हमार मूड़ वैसे धंसा चलत जात बा अंदर में। ले चली कौनो खान पटकी पहिले ही बोझवा। अरे जल्दी लेके चला रे ललकी दखिनही। अरे जल्दी भाग, जल्दी पटक के भाग। अरे मोरे मैया रे, अरे दादा रे। अरे ललका जीजी जल्दी गिरउ तू बोझवा ना, अब बड़की जीजी हमरे ऊपरे फाट परी है। हाँ नहीं तो। अरे रह जा तू दखिनहा, तिनची और अगवा जाए देबू। जा भतार काटियो। अरे मोरे मैया रे, अरे दादा रे। अरे मोरे मैया रे, जा बड़की जीजी, तू तो हमरे ऊपरे फाट परियो। अरे मोरे मैया रे, अरे राम रे, अरे बड़की जीजी बचावा। अरे दादा रे, अरे बड़की जीजी, बजा तरा दबाई गई है, उठा बड़की जीजी। अरे मोरी मैया, ई ललकी कैसे बोझवा तरा दबाई? जा बड़की जीजी, तू ही तो बोझवा फेंकियो। अरे मोरे मैया रे, तोहार बोझवा दखिनही के ऊपर आ गिरा, दखिनही के बोझवा हमरे ऊपर आ गिरा। अरे मोरे मैया रे, बड़की जीजी मारन हो। अरे मोरी बहिनिया, अब का होई? अब बताओ ललकी मारी जाए। अरे ललका जीजी रुकी रहा, हम घइचत हई। हाँ, हाँ, घइच ला दखिनही, घइच ला। अरे मोरी अम्मा हो, जा बड़की जीजी, मारे हमार कुल लीद पोटा निकाल लिहियो। अरे दादा रे। आही रे मोरी मैया, करे ललकी ज्यादा त नाई चोटाई गई। बस बोलियो ना बड़की जीजी, हाँ, एका बताई दिया था। इतना भारी बोझ गिराई दी हमरे ऊपर, तो क्या कहती है, ज्यादा त नाई चोटाने। मारे धान ढोआ ढोआ त हमका लई दई लिहू। अरे ललका बहिनी, इतना माने कुछ ना हुआ। बोझ गिरे से भला केउ चोटाए जात है? अरे जीजी, चला अबही धनवा पीटे के बा। जबले पीटा ना जाए, तबले छुट्टी नाई ना। काहे से बूढ़ा आजे की ताई मनई गिने है। आज अगर ना पीटी होए तो जान लिया बुढ़िया मनई लगाए ना, फिर अपने सब करे तक परे। अरे नहीं बहिनी, चला हाली हाली सब जनी पीट लिया जाए हाथों हाथ। हाँ जीजी सही कहती है, चार मनई बटुरा रही है तो तिनची हाली हाली पीटी उठे धनवो। हाँ रे दखिनही, जब ढेर के मनई रहत है ना, तब धनवा पीटे में और नीक लागत है। बतलाए बतलाए, यहर के बात कहीं वहर, इनके चुगली वंसे, कुल कई के बढ़िया पिटाई होई जात है मस्त। दुइ तीन खलिहर धान तो वैसे पीट उठत है, बतलाते बतलात। तब का जीजी? अच्छा ले चला पहिले हमरे सिपला डीनून लगावा, तिनची ठिकाई हम तब वही लागे हम चला पिटावे। ए जीजी, उठावा ललका जीजी का, ले चला जाए वही खटिया पलार दिया जाए, पलार के सपला डीनून लगाई दिया जाए। आ चला देखी नाश्ता पानी की जाए नंदियो लइके आए हो, खाए पी के अपने सब काटा जाए और ललका जीजी आराम कइली। हाँ चल दखिनही, एक टंगरी तैं पकड़, एक टंगरी हम पकड़ी, घिरा ले चली ललकी का। अरे मोरी मैया, पीटत पीटत हालत खराब है। अरे रहाई दे रे ललकी, रहाई दे, अब इकट्ठा पीट लिया जाए तब हलवरा जाए तीनों मिला। हाँ ललका जीजी भागा, मनइवे लाग है हाली हाली पीटी उठे, नहीं अपने तीनों जनी पीटे परे। अब करिया दखिनही। हाँ जीजी, ई बताओ, अपने सब कुल धनवा ढुआइली हन, पूरा खेत लेहनियावा गा, ढुआवा गा, अब आधा से ज्यादा धनवा पीट लिया गा। मुला अबहिले कुछ खर खर मिटाव ना आई। अरे जीजी, नंदियो बनावत होइहैं, अबे लइके अउबे करे। अरे बहिनी, इतना टेम होई गए, कब लइके अइहैं? अरे दखिनही, कहूँ खाए पी के सोवत ही ना हुए सब जनी, ना बने बने खाए खाए सोए गए हुए। ये जीजी, हमरे तो बड़ी जोर पियास लागी बे। अरे ललकी, कलिहा राती तो हम अघाय खाए नाई रहन, हमरे भूख ही बड़ी जोर लागी। ते हमा कवन बड़ी बात बा बड़की जीजी, बूढ़ा ते वही खेतवा में है धनवा के। आवा चली लपक के अपने सब खाए पियावा जा। अरे हाँ रे दखिनही, बहुत मस्त आइडिया बताए तही। तब देर ना लगावा बड़की जीजी, चला निकल लिया यही लाग। ना अब दुइये चार बोझ और बचा हुए ढोवे का। जहाँ धनवा खतम भवा खेतवा में के तहाँ बुढ़िया अब आई जाए यही। आ छोड़ा हटावा बहिनी, आग लागे धाने पिसा। ये धाने के चक्कर में भूखन मार डइहैं भतार काटे। चला देखी नंदिये बनाए होइहैं कचालू वचालू, बढ़िया तीते तीत खाए आवा जाए। हाँ जीजी चला। चल रे दखिनही धर धान फान। चला बहिनी हाली हाली, बुढ़िया जाने ना पाव। अरे मोरी मैया, चूल्हवा में त पानी परा बा। आज हमरे घरे चूल्हवा नाय बरा बा का? अरे जीजी, अरे जीजी, हमका लागत बा, कलिहा संझवा जौन बसिया खबवा धरे रहेन, पुड़िया सब्जिया, वका कुल खाए पी के सफा चट्ट कई देहे हैं सब जनी। जा भतार काटिन। अरे बहिनी, कलिहा हमरे पड़ोसवा में एक जनी खिया सगाई रही बिटिया का। हाँ, त हमरे कुल घरन के नेवता रहा चुल्हिया उखार। त बहिनी, उहै गई रहन, हमरे तीनों मिला खाए रहन। अब अपनी अपनी ताई एक एक थरिया में परसाए के लाए रहन, एक एक पतरी में। और लाए के लुकुआए लुकुआए धई देहे रहन कि सबेरे धान काटि काटि आवा जाए त खाए लिया जाए। और हुआ देखा बहिनी, हमरे सब धान काटे चली गए, ये नंदिया भतार काटे हमरे सबका कुली सब्जिये पुड़िये चट्ट कई के बैठी गए। अहे जीजी, खाए लिहिन, चला खाए लिहिन, कौनो बात ही नाहीं ना, खाए पिए वाली चीज ही। मुला बड़की जीजी, इनके सब जनी का मठुराई दिया खा, खाए खाए बैठी गई, अब कुछ बनाए ना आए हैं। अब बतावा बहिनी, खेते मा से मरी मन हमरे सब आएन, अब चली चूल्हा बारी तब कहूँ खाए के पाई। यही सब केहू घरे का नंदी कराथी भला। अरे त जीजी, जैसे बूढ़ा सिखाए हैं वैसे त करिहैं सब जन। एक काम करा जीजी, लावा देखी कछदिया में दही जामा हो, यही दहिया में चीनी डाल दे, चला पी लिया जाए। अब बूढ़ा कुछ पूछिहैं त कह दिया जाए हमरे सब का जानी दही फही। हाँ ला, उठा लो कछरिया, ला लइके आओ, पूरी कछरिया में घोर ले चीनिया और कुल पी लिया जाए। अरे जीजी, कछरिया तो बड़ी हलुक देखाती बिया। देखी त एमा कुछ हइयो बा कि ना? अरे मोरी मैया रे, का भा रे ललकी? अरे बड़की जीजी, पूरी कछरिया सफा चट्टी बा। यक्को बूंद दही नाई ना हमा जीजी। लिया बहिनी, हमरे सबके सब्जियो पुड़िया कुल खाए ली भतार काटी। और एक कछरी दही जमाए रही बुढ़िया, उहो खाए पी के सफा चट्ट कई देहे हैं। अब कहो जीजी, कहाँ अहैं सब जनी, देखाती ना अहैं। अरे दखिनाही, कहूँ अलर के सौतिन होइहैं। चल देखी त, तब बताई इनके सब जनी का। यह देखा जीजी, यह ढारे अहैं दोनों जन। भतार काटी, कुल सब्जी पूरी खाए ली, तब के आए के सोवती। यह नाई कही कि भौजी वौजी गई हैं धान काटे, ढोवे पीटे, लावा हमरे सब तिनची कचलुइये बनाई के दई दी। देखत यह जीजी। अरे काव देखी रे ललकी, जब बूढ़े भतार काटो परकाए हैं, त काव करिहैं? अबे कह के गई होती त इनके सब जनी बनाई के दियती ना। आ हुए पे जाए बड़की जीजी, हमरे लागी बा थका, हम तो खाना फाना कुछ ना बनाओ। चलत हई दुकानी पर से नमकीन बिस्कुट मंगाई के खाए लिया, जेकर गर्जी कहे ते बनाए। हमहू न बनाउब बनाउब, थका के मारे वैसे हमार हालत डाउन भई बा, चलब खाना फाना बनाओ। तोहरे दुइ जनी थकी हई त का हमार बैटरी फुल भई बा? हमार त पहिले से आड़ा ढील भवा बा। रुका, ये नहीं दोनों जनी के कुछ करतब लगाई, उठ के बनावे खाना वाना। ए ललकी, वही पिछवाड़ा मारे केवाचे के पेड़ जामा बा, दुइ चार पाती तूरी लाव हाली से, आवे आज इनके सबका मजा चखाइन। हाँ ना लिया जीजी, लिया, लिया, चार पाती। अरे ललकी भतार काटी हथवा में लइके आए है, कौनो पन्नी वन्नी से पकड़ के लावे के रहा। जा जल्दी हथवा धोआ, ना अब तोरन खजुआइला। अरे नाही जीजी, हथवा में पन्नी लगाए है। अच्छा हे लाव, लाव, पन्निया सहित हमका दे। लाव, रगड़ दी धई के, अब्बे नोचै। आज ना दोनों जनी के पिछवाड़ा छोरी उठा त कही है। एनहो के लगाए दी, घसर दी पिठिया उठिया। हाँ, अब्बे मजा आए। अरे जीजी, इनके सबके कुछ असर ही नाई पड़ा। अरे रह जा, अब्बे असर करे। ई हैया काटे मसवे दिनहु में लागत। अरे दादा रे, बड़ा मसा काटत है रे दीदी। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, अरे ई तो बहुत जोर खजुआए लाग। अरे दीदी, हमरे बहुत जोर से खजुआत बा रे। अरे मैया रे, अरे दादा रे, सूड़ी उड़ी त नाय लाग गई रे दीदी। अरे का जानी रे गुठुली काव लाग गा। अरे यह मना कहत बा खुरपा उरपा लाई छोल डाई पिठिया। अरे दादा रे, अब एक मजा आए। हाँ, लिया मजा सब्जी पूड़ी। अरे दैया रे दैया, अरे माई रे, अरे बापा रे, बड़ा जोर खजुआत बा रे। अरे दीदी रे, अरे दीदी रे, ये मन कहत बा चमड़ा निकाल दी, बहुत जोर खजुआत बा। अरे बापा रे। का हो गुठुला बहिनी, का है? अरे बाबूजी, अरे बाबूजी, का बताई, बहुत जोर खजुआत बा, एकदम रहाई से नाई ना। अरे बाबूजी, अरे बाबूजी, कौनो उपाय बताओ तू, कौनो उपाय बताओ तू जल्दी बिट्टी। उपाय त बताउब, मुला पहिले हमार एक ठो शर्त बा। अरे भौजी, कवन शर्त बा? दवाई हम वही शर्त पे बताउब कि जब तोहरे दू जनी खाना बनाउबू जाए। अरे भौजी, जल्दी उपैया बतावा जल्दी, हमरे सब खाना बनाउब, दूनो जून बनाउब, कचालू फचालू सब बनाई के दिया तोहरे सबका। बोला जल्दी बताई दिया भौजी। अरे मोरे मैया रे। अरे हे बहिनी हे, वही दुआरवा भैंसिया गोबर धरा बा, जाए के रगड़ लिया पूरी दहिया में, अब्बे मिटी जाए। अरे चल रे गोठुली, चल हाली से चल।